बाटियो? बड़की जिज्जी, जाए के बाटे अपने नैहरे, हमार भैया आवत बाटे राखी बान्हे। अच्छा चलो ठीक है बहिनी, चली जाओ, बान्हि आओ। बड़की जिज्जी, तू न जाबू रखिया बान्हे भैया के? हमरो तो मन रहा छोटका, का करी, लेकिन इहो सोचे के परत बाटे अम्मा का के बनाई खवाई। हे बड़की जिज्जी, कि तो जाओ तू राखी बान्हि आओ, हम अम्मा का बनाए खवाई लेबै। नाही छोटका, तू जाओ, तहार अभी पहिला दूसरा रक्षाबंधन बाटे, और हम तो कई चक्कर गएन बाटे। कौनो बात नहीं, हम ना जाबे तबो हमार भैया न रिसिहैं। हे छोटका, हम सुनेन बाटे दीदी आवत बाटी। दीदी आवत ही बड़की जिज्जी? हाँ, आवत ही, हमें लागत है। तब दीदी आवत ही बड़की जिज्जी, तब हमहू न जाबे अब। हाँ, अब आवत बाटी तब मिल भेटाई लियो तब जाओ। अब तू तो जनता ही बाटी छोटका, अपने अक्का ननद बाटी, अब आवत बाटी तो उन्हें के दी ली के काव करी, सबका हौसला हुअत है। और अम्मा का के देखी भाली, खाना पानी के बनाए का दी? अब हम ये सोची थे ना छोटका कि अपने अक्का ननद बाटी और 1 घंटा खातिर जाबे रक्षाबंधन के दिने, 1 घंटा में बांध के लौट अइबे। आ हे छोटका, तुहे जाए के होई ना, तो दीदी आवत ही, पहले उनसे मिल भेटाई लियो, ओकरे बाद में तू चली जायो। हाँ बड़की जिज्जी, सही कहत बाटियो, दीदी आवे, हम मिल भेटाई लियो, ओकरे बाद फिर हम चली जाबे अपने नैहरे। अच्छा छोटका, जाई देखी अम्मा कुछ कहत बाटी, अब जैसे कहबा ई तैसे चाव चाव करे लगी हैं। हाँ बड़की जिज्जी, जाओ देखो तो का कहत ही अम्मा। हाँ बड़की जिज्जी, जा पूछा, नहीं है कहिहैं ई कि हमार बिटिया आवत बाटी तो दुनो जनी नैहरे जाए के प्लान बनाए लिहिन। अब अम्मा का कहा सही बाटे छोटका। अब देखो, अब तू ही अपने नैहरे जात बाटियो, अब तहार भौजी औजी नैहरे अपने चली जाए तो अच्छा थोड़ी लागी आए। हाँ जिज्जी, बतिया तो सही बाटे। अब हम ही जाए थे, जब भौजी औजी नाई रहत ही ना, तब नाई अच्छा लागत है, हमहू कहिया। अच्छा हे छोटका, जा तू कपड़ा अपड़ा अपन धई उठाई लियो, आ जाई हम अम्मा से पूछी, देखी अम्मा का कहत ही। हाँ बड़की जिज्जी, जाओ। चली बहिनी, अपने बूढ़ा से पूछ ली, देखी बूढ़ा हमार का कहत बाटी। देखत ही बहिनी, नलपा कपड़ा धरा बाटे, ई नाई कहिनी कि छोटकी नैहरे जात बाटी, तो बड़की धोए के नाई दिया, बड़की नाई धोए से बाटे। वैसे दिया कि आने नलपा हमार सब कपड़ा वैसे परा बाटे। मने छोटकी जात बाटी तो मोटकी तो ही, मोटकियो नाई काम करत ही, बर्तन घुसेर के बाटे कोने में धई दिहिन बाटे, जैसे कि कामे नाई है इन्हें सबका कौनो चीज के। का हो अम्मा, का बरबरात बाटी बैठी? का बरबरात बाटे? नला पहिया कपड़ा धरा बाटे, छांट नाई पावत रही हो। मने छोटकी जाती नैहरे, तो तू तो घरा बाटी, तू तो छांट देती कपड़वा। एक जनी सज धज के गई नैहरे जानो, आ तू बस अलग मलंग टहरला मारत ही ना, कहबो कपड़ा धोई डाल दी। अरे अम्मा, भाई छोटकी नाई गई ही, छोटकी कहती दीदी आवत बाटी, मिल भेटाई लेब तब जाबे। अरे तैयारी तो करत बाटी, जैसे आ जाई बिटिया हमार, बस फुर्र से निकल जाई है। अरे नाई अम्मा, उ कहती छोटकी कि अइहे दीदी, मिल भेटाई लेबै, और पूरा जवन हुआ था लेन देन तवन लई दई लेबै, अक्का ठुमरे बाणी डूड़ी ननद ही, ओकरे बाद तब हम जाबे नैहरे। छोटकी हमार समझदार बाटी, तोहरे घत नाई बाटी। हे अम्मा हे, तब छोटकी जब हई तो कहो तो हम ही चली जाई, बांध के आई जाई रखिया अपने भैया के। तू कहाँ जात बाटी वा? 15 साल से इनी कूदी रहत ही बांधे खातिर, का पावत ही? तार भैया कौन चीज दियत बाटे? अब तू घर के बड़ी चढ़ी बाटी, 10-20 साल होइगा तुम्हें बांधे छोर राखी। अब ना जाए बाटे तुम्हें रक्षाबंधन बांधे, समझी? अब तू घरे रहा, छोटकी जाती ओका जाए दियो, अबे नहीं नबेली ही। अपने भैया के नाई बलाए पावत बाटी, चल आवे हियां बन्हाई जाए, बहुत लायकदार हुए तो। कौनो जरूरी नाई है जाए कहीं, मने सब जनी चली जावे तो हमें के बनाए खवाई? जानत बाटी कि बरखा बुनी का दिन बाटे, हम बनाए खाए नाई पाइत बाटे। तो ई बताओ अम्मा, दीदी का करे आवत बाटी, हैं? काहे, हमार बिटिया राखी बांधे ना आवे? हाँ, तो हमहू अपने आदमी का भेजे दीत बाटे, हुए बांध दे राखी, हियां का करे बलावत बाटी? कौनो जरूरी नाई है हियां आवे का। मने काहे ना आई हमार बिटिया? हम बलान बाटे, आई 2-4 महीना, 10 रोज 20 रोज रही तब जाई। जैसे तू कहत बाटी कि हम बलान बाटे, हमार बिटिया आई 2-4, 10 रोज 20 रोज रही, वैसे हमरो अम्मा तो बलात बाटी, हमहू तो जाई 2-4 रोज 10 रोज रही। इहे बतिया लेके अपने सोचो, कैसे लागे? मने तू 2 दिन घट बाटियो, अबही दीदी दुई चार पठौनी आई गई बाटे खाली, और तू 20 साल से आवत जात बाटियो, 2 दिन घटियो तू। बूढ़ा, तुमसे तो बातें करब बेकार बाटे, हम जानत रही तू ड्रामा करबो, ता ड्रामा वाला आदत ना गवा है ना जाई। बस तीसरे दिन छटकी रही है नैहरे जाए, तीसरे दिन कूदी रही है, घर के काम करे कह दियो तो इनके सबका ही जुड़ते मुड़े पिराए लागत बाटे। इहे सोचत बाटे कि राखी के बहाना चली हुआ कूदी कुदराई अहलंग वहलंग, जाए ना तो सबके गोड़ हाथ तोड़ दिहन तो कहीं कोनो बुढ़िया कहत रही। सोचा रहन कि कह देहे बूढ़ा चली जाबे, लेकिन नाही, जुरते इनकार कर दिहिन। हमरे सब जनी ऐसे कौन कमी करित बाटे कि हाँ बूढ़ा हरदम फूली रहत ही। का बा बड़की जिज्जी, अम्मा से पूछियो? का पूछी छोटका, का पूछी? जौने के डर रहा उहे भवा, कहत बाटी नाई जाए के बाटे। अरे बूढ़ा कहे लागिन कि का करे जाबो, कौन जरूरी बाटे, अपने भैया के बलाई लियो। अभी बताओ बहिनी, सबका भाई लोग का नास रहत है कि हाँ हमार बहिनिया आ जाई, साल भर पर ई त्योहार आवत है भाई बहिन के, लेकिन बूढ़ा ना जाए दियत बाटी। का करबो बड़की जिज्जी, सबका ससुरार यही मेर हुअत बाटे, सब ससुरार वाले ऐसे हुअत है। हम तो कही थे ना बड़की जिज्जी, आवत बाटी ननद रानी, उनसे भेटाए लिया जाए, दोनों जनी सथवे चली चला जाए और संझा भरे में बांध के लौट आवा जाई। अरे छोटका, अब का बताई तुमसे, अरे अब नंदिया आवत बाटी तो का बनाइए खाइए अपने हाथे से, उन्हों तो आवत बाटी 2-4 रोज आराम करे खातिर, सोचत ही उन्हों की बना बनावा पाई भौजाइन के हाथे के तो खाई। अब तू ही बताओ छोटका, अब हम और तू जैसे वे पहुँचे, मान लो हाल चाल भा, लेन देन भवा, खाना पानी भवा, तब ये कहिए नंद रानी कि हमारे जैसे भौजी चल दिहिन दोनों जनी अपने नैहरे, हमारे नाई नीक लागे है तो सोची है। हाँ बड़की जिज्जी, अब इहे तो सोचबे करी है। अच्छा हे छोटका, जा दुइ कप चाय बनाई डारो, और अम्मा दे दियो और तुहू पी लियो और हमहू खाती थोड़े कर ले आए, वही में के पी लिया भाई। आ हे छोटकी हे, आज अम्मा के कपड़वा नाई धोइस, रिसियान ही बूढ़ा। हे बड़की जीजी, हम धोवही जात रहेन, तैसे अम्मा, हम कहन कि ई कमवा कैली तोहरी जाई अम्मा का कपड़वा धोई, तोहरी देखी तो हुआँ बैठी धोवत बाटी, तो हम का करी? हाँ गे ना, तब ना पूछे ना तो बैठी बहुत बरबरात रही। दुनिया भर बरबर बरबर लगाए रही कि मोटकनियो नाई धोई, छोटका जात ही अपने नैहरे, अरे हमार कपड़वे नाई धोइन, ई नाई किहिन, ऊ नाई किहिन, खाली बरबर बरबर लगाए रहत ही। बड़की जीजी चाहे जौन कइ लियो ना, सास सासे रही है, कबो महतारी नाई बन सकत बाटी। अतरा काम करे के बावजूद बूढ़ा के मुँह फूले रहत है। ऐ चल छोटकी, हटाओ इनके बात, जे जैसे करी वो वैसे पाई। हमरे सब जनी नीक करा जात है तो भगवान हमें सबका नीक सुख राखे। अब का करे खाए, अब बूढ़ा के गलत सोच है तो वो अपन गलत सोच रखे रहे अपने पास। हाँ बड़की जीजी, बतिया तो तहरो सही बाटे, जैसे को तैसा होबे करी। अब देखो छोटका, हमरे सब जनी अपने सास के साथे अच्छा व्यवहार किया जात है, नंद के साथे अच्छा व्यवहार करा जात है, तो हमरे सबके महतारी सुखी बाटी, अपने सबके भौजाई अपने अपने अम्मा के मतलब सेवा करत ही, हमरे सबके इज्जत मान सम्मान करत बाटी। तो बहिनी जैसे करबो वैसे पैबो। हे बड़की जीजी, तब चलो हाली हाल काम वाम कर लिया जाए, नहीं नंदरानी आवत हई हैं और सारा व्यवस्था कर लिया जाए। अच्छा छोटका, जाओ पहले चाह बनाए के बूढ़ा का दे दियो, नहीं बहिनी रिसियान बाटी तहाँ और ड्रामा फैल जाई। अब वीडियो देखा ले बहिनी बाबू, अगर आप हमरे चैनल में नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का हमरे सब्सक्राइब जरूर कर लियो और बेल आइकन का प्रेस कर दियो और लाइक करे तो आप लोग बिल्कुल मत भूलियो। आप लोग लाइक नहीं करत हो तो ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। एक प्यारा सा मेरे प्यारे प्यारी बहिनी और छोटे भैया जितना जने देखे वाले हैं सब जने प्यारा प्यारा कमेंट कर दिया करो। अम्मा नाई देखात बाटी, और भौजी नाई देखात ही, खटिया अटिया बिछावा रहा है के हम बैठ गएन, कहाँ गई सब जनी? अम्मा, ओ भौजी! अरे बिटिया, हम नला पहिया कपड़ा छांटत रहेन। और बिटिया ठीक रहत रही हो, पैदल आई हो जानो? हाँ अम्मा, थोड़े दूर पैदल आयन बाटे चौराहवा पर से, एको सधनवे नाई मिलत रहा, तब का करी? हे अम्मा हे, तू कपड़ा छांटत रही तो भौजी कहाँ गई? दुई जनी ही, दोनों जनी का करत ही? अरे बिटिया, छोटका तैयार होत ही, जात ही अपने नैहरे राखी बांधे। अब बड़को कहत रही जाए कहिया, तो देखो का करत ही उनहु। तो हम कहन अपन कपड़ा छांट बहाई दी, ऐसे परा रही अखिरो। आई ना बड़को पूछत रही, तो हम कहन ना जाए बाटे, हमार बिटिया आई के बनाई खवाई। हे अम्मा हे, बड़की भौजी, छोटकी भौजी कहाँ गई? झोरा में यहाँ मिठाई लायन बाटे भौजी के पसंद का। भौजी कहा रही कि बच्ची वह दुकनिया पर के मिठाई बहुत नीक लागत है, तो हम वही दुकनिया पर की लायन बाटे। अरे बिटिया, भौजी पसंद के लाई बाटे तो हमें का करे देखावत हियो? अरे अम्मा, तू रिसियाई गयू। अरे मतलब कहित बाटे, भौजी के पसंद तहार पसंद। अम्मा हो, दोनों भौजी खाती आधा आधा किलो मिठाई लाइन बाटे, 1 किलो मिठाई। तो का भा, भौजी भौजी का पसंद बाटे तो खाई देहे तो का हो जाई? अम्मा तो बहुत रिसियात बाटी हो। हमें तो लागत है ना बिटिया, तहार महतारी भौजी हुए, हम महतारी ना हुई। हाँ, नाई तो महतारी बारे में नाई पूछती हाल चाल, आई हो जब से भौजी भौजी करे बाटी हो। हियाँ हम देखी तो बाटे, बिटिया ही जौन भौजाई से नाई पटत बाटे, और तू तो महतारी का छोड़ के जब से आई है तब से भौजी भौजी रटे बाटी हो। देखो अम्मा, हमरो ननद बाटी, बहुत प्यार से रहत बाटी। एक बात बताओ, हमहू तो ननद होई, हमहू अपने भौजैयन से नहीं झगड़ा करबई, तो हमार नंदिया का हमसे झगड़ा ना करी? हाँ अम्मा, तो तोरे नंदिया के साथ पता चली कि हाँ, हमार भौजैया अपने भौजैयन से लड़ाई करके आवत बाटी, जानो वो सपना अपना देखत ही का? नाई अम्मा, ई मतलब नाई बाटे। अगर हम नीक करब तो हमरे साथे नीक होई, और बेकार करब तो हमरे साथे बेकार होई, ई काहे मतलब है? अच्छा है अम्मा, भौजी ओजी नाई देखाती, कहाँ गई नु भौजी? घर में बाटी, बलौती नाई है। अच्छा अम्मा, तोहार तबियत तबियत ठीक बाटे? हाँ बहिनी, हमार तबियत तबियत सब ठीक बाटे। ओ भौजी, बड़की भौजी, छोटकी भौजी, कहाँ गई सब जनी? नमस्ते भौजी, नमस्ते। खुश रहो बच्ची, खुश रहो। आओ बच्ची, का हाल चाल है? ठीक है भौजी, अपने बताओ। ठीक बाटे हमरो बच्ची। हेलो बहिनी, पनिया पी लियो। हाँ भौजी, धरो पनिया पीत बाटे। हे भौजी, हे, तुहे खट्टी ना तहार फेवरेट मिठाई लेके आयन बाटे। और दुकनिया वाला कह रहा आधा किलो ले जा, हमके नाई, हमरे दोनों भौजी का पसंद बाटे, तो हम 1 किलो ले जाबे कि आधा किलो ले जाबे? हाँ बच्ची, नीक किहू ले आई। तो हमहू नैहरे जात रहन तैयार वैयार होई के, और छोटकी तैयार ही, तब हम कहन नाही, हम तुहे बिना मिले हम तुमसे जाबे न करबे। हे भौजी, हे छोटकी नाई देखात बाटी, कहाँ गई छोटकी भौजी? ये छोटकी घरा में ही आई बच्ची, आवत होई। मने अतना नीक हमार भौजी बाटी, हमई खरती नैहरे नाई गई ही। हे बहिनी, तुहे खरती काहे नैहरे चली जाई? मने हम जानित बाटे हमार ननद इतना दिन बाद आवत बाटी, आय, तो नैहरे में आवे, अपने बनावे खाए तो नाई अच्छा लागत है ना। तो तुहे आए नैहरे कवन फायदा जब अपने बनावे खाए खाए? जब बनवही खाए बाटे तो अपने ससुररिया में ना रह के बनाई खाई लिए, उहे कर्म हियो करे, उहे कर्म हुआ करे तब। हे अम्मा हे, भौजी खाती दुई साड़ी लाइन बाटे, एक ठो छोटकी भौजी खाती, एक ठो बड़की भौजी खाती। तब बच्ची, एका कुल के कौन जरूरी रहा साड़ी वाड़ी लाए, हमरे सबके बहुत साड़ी बाटे। मने तब तू बहिनी इन्हें सब खाती काहे ले आए रहा साड़ी? आय? मने ये सब तुहे दिया कि तू इन्हें उल्टा दिया पाओ? अरे अम्मा, का भवा तब? रहा तो हम कहन भौजी ओजी खाती लिहा चली, हमें का भौजी ओजी नाई दिया तो बाटी, साल में एक चक्कर तो हम आई तो बाटे अपने नैहरे। नमस्ते दीदी, नमस्ते। आओ भौजी, का हाल चाल है? ठीक है बहिनी, अपने बताओ। ठीक बाटे भौजी, हमरो हाल चाल सब। हे छोटकी हे, बहिनी ने हमें सबका खातिर साड़ी लाइन बाटे, झोरवा में यहाँ दुई ठू बाटे, एक ठू तू ले लिया, एक ठू हम ले लिया बाई, ले जा झोरवा घर में धराओ। अब बड़की जिज्जी बहिनी का हमरे सब साड़ी देते रहन, तो कौन जरूरी है साड़ी लावे खातिर? आय बहिनी, का करे साड़ी वाड़ी लावे लागी रहा? आय भौजी हो ले आवत रहन साड़ी, साड़ी ना लाई तब का लाई? कहूँ साल में चक्कर आई तो हमरे बहुत साड़ी बाटे। कान खोल के सुन लियो बहिनी, जहुलिक दियत बाटी तहुलिक भौजाई लोग अच्छी बाटी, ओकरे बाद जो न दियबो तो जाने रही तीते रहबो। आय अम्मा, हमार भौजी एमियन नाय बाटी, तू तो हरदम में ननद भौजाई के प्यार में अड़ंगा डाला करत बाटियो। हाँ, हाँ, जौन भौजैया हो गई तो महतारिया थोड़ी बाटी अब, अब भौजैया ज्यादा प्यारी हो गई, महतारी बन गई दुश्मन। अरे अम्मा, ई बात नाई बाटे, तू उल्टे समझ लियत बाटियो, एका हम नाई कहित बाटे। अरे भौजाई से प्रेम से रहबे तब तो भौजाई हमसे प्रेम से रहिहैं, तू उल्टा सीधा सोचे लागत हियो। अच्छा हे भौजी, गई नाई रखिया बान्हे? अम्मा कहत रही सभे तैयार हुआ थी। हे बच्ची, हम जाते रहे रखिया बान्हे, तब अम्मा कहिन, ये बड़की जिज्जी कहे लागी नी कि बच्ची आवत ही, तो हम कहना बच्ची से भेटाई ले तब्बे जाबे, बिना भेटाने जाबे न करबे। नाही, कहिन ना छोटका जाए का, जाते रही तो हम कहेन कि बहिनी आवत ही, मिल भेटाई ले तब जा, तब यही से नाई गए, नहीं छोटकी चली जात, कही नाई हम बिना ननद रानी के भेटाई ले जाबे ना बड़की जिज्जी, तो हम कहेन ना जाओ। यह नानी लोगे आई बाटे, नमस्ते करत ही, हमरे बिटिया के गोड़ नाई धरत ही, नमस्ते करत ही, नमस्ते दीदी, बड़ी मॉडल जमाना के आई ही। आय अम्मा, का परेशान हुअत बाटे, आजकल पैर के छुआवत बाटे, नमस्ते सबसे बढ़िया है। हे बहिनी हे, अम्मा खातिर कुछ नाई लाई बाटे का? झोरवा में देखात नाई है। आय भौजी, अम्मा खातिर काने में की बनवाए लेके आन बाटे, अम्मा झूठे परेशान ना हुए। हे बड़की जिज्जी, चलो बच्ची खातिर कुछ व्यवस्था करा जाए चाय पानी का, आई ही तब से बैठी ही। हाँ छोटकी चल। हे अम्मा, धान वान बैठ गवा? हाँ बच्ची, धान वान बैठ गवा। के बैठवावा अम्मा धनवा, मजूर अजूर राखे रही हो? मजूर अजूर नाई राखे रहन बहिनी, तार भौजी ओजी बैठाइन बाटे, और के बैठाई? खात बाटी वही तब दूसर के बैठाई? देखियो अम्मा, इतना नीक पतुआ पाए बाटियो, आ हमरे सबके गौंवा में यहाँ एक से एक जनी बाटी, सुनत नाई ही सास के कहा, कहिहैं कि जा बूढ़ा लगाई लियो धान पिसान, हम ना जाबे खेते में झाँके ना जाबे, ई ना करे जाबे, ऊ ना करे जाबे। और तार पतुआ इतना नीक मिली बाटी, तब तू हरदम पतोहियन के ऊपर रिसियाने रहत हियो। हे अम्मा, तुहें तो और खुश होए चाही कि हाँ, पूरे गाँव में सबसे नीक हमरे पतुआ बाटिन, त तू हरदम रिसियाने रहत ही पतोहियन से अपने। जब खात बाटिन तब के और करी, दूसर करे ही, जब खात ही हुए तो करी के, दूसर मनई न करे ही है। अच्छा हे अम्मा, जात बाटे हम भौजी लगा, देखी चाहो बनाइन कि नाई। हाँ, हाँ, जाओ, भौजी घर बेचैन बाटियो, महतारी से दुई बात हाल चाल नाई कह सकत ही, जितना भौजी में प्रेम है उतना महतारी में नाई। तो महतारिया गंधाए लाग, भौजैया महकाए लागी, महतारिया गंधाए लाग। अरे अम्मा, तुहू गजब मनई हो, तब्बे तहार भौजी लोग हैं जौन तहार बात सुनत बाटी। कहा बिटिया, छोटा अनार, बड़ा आम, छोटी इमली, छोटा उल्लू, बड़ा ऊन, ऋ से ऋषि, ए से एड़ी, ऐ से ऐनक। अरे भैया, बहिनिन का पढ़ावा करबो? आ भैया, हाल चाल? अब ठीक है बहिनी, हाल चाल अपने बताओ, कब आई तू बैठ गई चुप्पे, हम जानी नाई पायन। कब्बे ना आयन बाटे भैया, तो हम कहन जाई देखी भैया हमार का करत बाटे, भौजी ओजी चाय बनावा रही, अब अम्मा से भेटाने ना, तू मिलबे नाई की हो। हे बच्ची हे, जाओ तू खेल आओ, अब बाद में यहाँ आयो, बुआ आई ही, बुआ से बात बात कैली, तब फिर ओकरे बाद में पढ़ाई। बुआ नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते, खुश रहो। पढ़त रही बच्ची? हाँ बुआ, पढ़त रहन। अच्छा बुआ, अब हम खेले जाइत है। हाँ हाँ बहिनी, जाओ खेल आओ। अच्छा हे भैया हे, अबसे हमें का दियबो? अबसे कुछ मिली उली ना का रक्षाबंधन में? मिली बहिनी, मिली, काहे ना, जौन हमरे अटे जुरी तौन मिली। आय भैया, अबसे जाने रहे, अबसे हमार उधार रही ना। हाँ, नाई तो जब हुआ था तब वह 500 रुपया दे देबो, फिर साड़ी दे देबो, कहबो जा बहिनी। हाँ। अरे बहिनी, पहले हमें बोला ही ना दिया थी, पहले अपने बोले लागी है तू। देखा थी भाई, धान वान बैठान है, खाद धाने में नाई बोए पाएन बाटे, दर दवाई नाई बोए पाएन है बहिनी। नाई तो बहिनी, तुम्हें हम बहुत बड़ा उपहार दीत, लेकिन का करियो, पैसा ही नाई खेतिए में, यहाँ सब बाच गवा। अच्छा बहिनी, तू टेंशन ना लियो, 1000 रुपया के साड़ी हम तोहरे भौजी से कह के देवाई दियो भाई। नाई भैया, अबसे हम ना मानब वानब साड़ी वाड़ी पहिया। हर चक्कर आए थे, जब्बे आए थे बाटे, तब्बे कह दिया तो बाटे, हलो बहिनी, ई मजबूरी है, वो मजबूरी है, 500 1000 रुपया पकड़ाई देबे, उठे साड़ी पकड़ाई देबो। अबसे हम ना मानब, हमें चाही तो बढ़िया गिफ्ट चाही हमें। अरे हे बहिनी, तुहें तो हम जवन झुमकी बनवाए के दीत ना कि हियाँ ये गौवा में केहू के बहिन बिटिया जैसे झुमकी पहिरी न होई, लेकिन का करी बहिनी, हमार गरीबी ना तहरे झुमकिया का एक एक तल्ला घटते जात बाटे। का करी बहिनी, हमार गरीबिये नाई दूर हुअत है। हे बहिनी, हे तू टेंशन ना लियो, जब तू रखिया बांध के जाए लगबो ना, तुहें कठरा वठरा दई दियो भाई, धरा बाटे हमरे बियाहे का। हम सब भैया तहार चलकिया जानित बाटे, हर चक्कर तू ऐसे कहत बाटे और दियत उत नाई हो। अब बहिनी, हर सलिया रखिया आ जात है, तब तू आवत बाटियो, आए, तब कहत बाटियो, जैसे 10-15 दिन बचा करे, तैसे फोने में बताई दिया करो कि भैया हमें ई सामान चाही, तो हम व्यवस्था करके धई लिया करी। तब तू बतौते ना हो, जब हियाँ पहुँचत बाटियो, तब बतावत हियो। अब दिया को बहिनी, अब तोहका साथे जाए खातिर गोहूँ दियब, साड़ी दियबे, और जौन हमरे आटी जूरी तवन सब सामान दियबे करबे। जो पहले बताए रहो, तो छोटा मोटा सोने का सामान बनवाए के धरे रहा करी, वह कुल बेच के खाली सोने के सामान ले जावा करो। अब भैया हो, झूठ ना बोलो तू, कब से धान बोयो, अब ओकरे बाद पहले गोहूँ काटे, लाही काटे, तबो तोहरे पैसा नाहीं अटत है, खाली तू दियबे नाहीं हो, बस बहाना बहाना मारत बाटे हो। देख बहिनी, ऐसे तो गोहूँ वैसे घुना जात बाटे, एक ठो पिकअप बुक कराई लियो, और ये चार से पाँच बोरिया तुम्हें गोहूँ दे दी बहिनी। और गोहूँ है ऐसा ही तो महंगान, 25 से 30 रुपया किलो है। जो बहिनी 50-50 किलो के दे दिहन ना चार बोरिया गोहूँ, तो समझ लियो कि तहार एक गहना बड़े आराम से बन जाई। अब बहिनी किरावा खर्ची ना मोहाओ, पिकअप भैया तुम्हें बनावे के पड़ी, हम पिकअप बनाई ना दियब, इतना हम अमीर नाय बाटेन बहिनी, इतना जाने रहो तू। हे भैया, हमें तहार गोहूँ अनाज चाउर न चाही, हमें ई आप सबके कृपा से नहीं बहुत बाटे। बस हमें नीक के भौजी दे दिया है, सबसे बड़ी खुशी है हमरे लिए बाटे। भौजी समय समय पे खाना, पानी, दाना और सब चीज है, ओकर ख्याल रखत बाटी कि हमार बहिनी का खाइन, का नाई खाइन। हमें सबसे बड़ी खुशी है बाटे, हमें भैया कुछ मिले और चाहे न मिले। हमार भौजाई एकदम महतारी गत ख्याल रखत बाटी, लेकिन तू ही हो कंजूस, सबसे बड़ा कंजूस। हमरे भौजी के बस चले ना तो एकदम से नी लाद दिए लाद, लेकिन भैया तू सगा भाई होई के इतना कंजूसी देखावत बाटे हो, हम कब्बो यकीन नाय कर सकत रहे, लेकिन अब अपने आँखी देखी थे हमरे साथे कंजूसी करत हो, तो दूसरे के साथे तू कोई मेर कंजूसी न करत होबो। कब्बे से नाय कही थे भैया हमें झुमकी बनवाई दे दियो, हमें झुमकी बनवाई दे दियो, लेकिन मानत नाय बाटे। अरे बहिनिया, त टेंशन ना ले, अब से चल हमरे साथे, राखी बांध के ले चलब तोका तोरे घरे छोड़े ना, तो बताए वही बाजारी में तोका हम झुमकी लेके दे दिया भाई। तो हाँ, बहुत मिली, 500 का झुमकी मिली। अरे भैया, 500 के झुमकी कहाँ मिलत बाटे? बहिनिया, वा कनवा तो पहिरे बाटी झुमकिया, वही में तो लेबे, कहूँ दूसर में लेबे? ए भैया, ई सोने झुमकी नाय पहिरे बाटे ने, ई तो आर्टिफिशियल झुमकी हुए, नगदार हुए, ई हमें ना चाहिए, हमें सोने का झुमकी चाहिए। जाओ बहिनी, तू सोने का झुमका रटे बाटी हो, हम तो सोचित बाटे बहिनिया हमार जौन बजरिया मिलत बाटे 100-200, 500 के, वो वाला झुमका झुमका करे बाटी हो। अच्छा बहिनी, चाय पानी पियो कि आई पहले हमसे झगड़वे करे लागियो, कचहिने करे लागी? जाओ खाना पीना खाओ भाई, 1-2 महीना रहो, ओकरे बाद जायो। जाए लागे तो झगड़ा कियो कस के, नेक चार ले जाओ कस के। हाँ भैया, तोहरे तरह कंजूस मनई हमें देखो तो तोहरे जर जात है, यहाँ निसत बाटे, बोला नहीं चाहत रहे लेकिन बोल दिहन भैया। हे बड़की जीजी, हे एक ठो बात कही तुमसे। हाँ छोटका, कहा, का कहा थियो? हे जीजी, अतरा महंगा साड़ी हमरे नाई बाटे बहिनी का दिए खरती, तो का करी हम? अरे छोटका, तू टेंशन ना लियो, आपन सबके बहिनी एहमे नाई बाटी, आपन ननद एहमे नाई बाटी कि हाँ 1000-500 के साड़ी देबो तो वह ना लेहे, उन्हें 100-200 के साड़ी देबो तो ले लेहे, वह बहुत अच्छी बाटी। लेकिन ये कही है बड़की जीजी कि भौजी हमार नाई दिहिन, जान के नाई दिहिन तब? हमार छोटकी भौजी के जानी का परेशान हुआ तो बाटी, नाई बाटे पैसा कौड़ी तो कोनो जरूरी है हमें 2-2, 4-4 हजार के साड़ी धोती दिए? हमें मानत मोहात बाटी, हमें खाना पानी टाइम पर दिए, हमार इज्जत करे, मान करे, सम्मान करे, उहे हमरे लिए बहुत बड़ी बात बाटे। और हमरे ससुरारी में साड़ी वैसे पहिरो नहीं जात है, सूट पहिरा जात है, हम सूटे में एडजस्टमेंट कर लिया भाई। देखो छोटका, टेंशन ना लियो तू, आपन ननद बहुत अच्छी बाटी। पहले अपने सबके बहुत गरीबी रहा, जब नाई अटत रहा तो हम चाहे जहाँ पावत रहन गोड़ धराई, और अम्मा खिया जात रहन, हमार भौजी ओजी दे दियत रही, ननद रानी कहिया हम दे दियत रहन, में कुछ चूह नाई करत रही। हे छोटका, तू चिंता फिकर बिल्कुल ना करो, ननद आपन एहमे नाई बाटी कि हाँ जौन कहिए वह लेहे, उन्हें कुछ ना देबो ना तब वो खुश होके चली जात ही। एक बात बताई छोटका, अपनी ननद रानी इतनी अच्छी बाटी ना कि उन्हें पुरानो कपड़ा दे देबो तो वह ना ना करिए, वह ले लेहे। हाँ बड़की जीजी, ई बात कही तो हम मानब, वह इतनी अच्छी बाटी, इतनी अच्छी ही कि आपन सबके बुराई वह कब्बो नाई करत बाटी। हम चाहे जौन हमरे आटी जुरी तौन हम दे दिया बाय। देखो छोटका, आपन नंद बाटी, कौनो चीजी खातिर जिद नाई करत बाटी। आ गौवा में देखी तो बाटे कि अक्का भौजाई और ननद में पटतई नाई बाटे। भौजाई ननद में रोज झगड़ा झगड़ी हुअन करत है, वह उन्हें गरिए हैं, वह उन्हें गरिए हैं, वह उन्हें मरी है, वह उन्हें ई करी है, ऊ करी है। देखत ही कचहिने नधा रहत बाटे, लेकिन भगवान के दुआ, कृपा, आशीर्वाद से नी अपन घर खुशिहाल तो बाटे। एक चक्कर तहार बड़े जने बहुत बीमार रहे, बहुत बीमार रहे। अब ऐसे बहिनी आई, एको रुपयवा नाई रहा, और राखी बांध के चली गई, और गुस्सानी उसानी कुछ नहीं, और 100-200 तोहरे भाई, तोहरे बड़े जन का और ऊपर से दई गई। एक काम करो ना छोटका, हम गए नहाई जब नैहरवा कब्बे नाई, तो हम पैसा धरे बाटेन कुछ बटोरे, बिदाई दे पाएन ना, तो बहिनी खातिर जो तुम्हें अच्छा साड़ी लेक होई, तो हम पैसा दे दी और तू साड़ी ले लियो, और का करबो? अच्छा हे छोटका, जाओ खाना वाना बनाए लियो, आ पूड़ी बनाए डारे और तनी भारी हलवा बनाए डारे, बहिनी का हलवा वाला ज्यादा पसंद बाटे। आ बनाए बनाए नीक नीक खाना खवाए दे, ताकि जाए तो अपन सबके बखान करें। अरे भौजी, कहाँ रही हो? तू तो बहिनी पुरान धुरान होई गई, साड़ी वाड़ी काहे बदल दिहु बहिनी? हे भौजी, गर्मी बहुत रहा, हमरे बहुत तेज गर्मी लागत रहा, तो हम बदल दिहन एक पाए। साड़ी वाड़ी हमें नहीं करात रात बाटे, अब कोनो में नैहरवा आए ना तो पहिर लिहन, वह बहुत है। कहाँ रही बहिनी अबही तक का? चाय वाय पियू? हाँ भौजी, चाय वाय पियन, भैया लगा बैठी रहन और कहाँ रहन। अच्छा हे बहिनी, अच्छी रक्षाबंधन पर का लेबो तू? हे भौजी, हमें कुछ ना चाहिए, आप सबका प्यार आशीर्वाद हमें चाहिए बस। हे बहिनी हे, तू भैया से अपने बतुआत रही ना, तो हमें हियाँ सुनाई पड़त रहा सब। अपने भैया से लड़ा रही कि भैया हमें काने में की झुमकी बनवाई दियो, तो भैया ना बनवाए पाइए, हम पैसा कौड़ी बचाए धरे बाटे, और अभी तुम्हें 10-15 दिन रहे बाटे, कहियो जाबे हम सोनारे खिया से ले एबे झुमकी, और बहिनी पहिर के जायो, हमेशा वैसे आवत बाटियो। और तोहार पुरनका झुमकी उमकी के लई गवा? हे भाभी हे, हम घरे रह लेबै, और जाओ छोटकी भाभी, और तू नैहरे चली जाओ, और रक्षाबंधन बांध के चली आयो। मने अपने ससुरारी से आई बाटे तू ई चार दिन रहइ खरती, तो हम तुहें चूल्हा चौका थमाए जाई कि हियाँ हमरे होते हुए भी चूल्हा चौका थामो? अरे हे भौजी, खाना बनावे में कौन ज्यादा मेहनत बाटे? एक लंग दाल छोड़ो, चाउर छोड़ो, रोटी बनाओ, सब्जी बनाओ, खाना बन के तैयार होइगा। और चूल्हा बनावे रहा तो देर लागत रहा, अब गैस पे बनावे रहत है, थोड़े खाना बनावे रहत है, फटाक से बन जात बाटे। तो भौजी हो, चिंता फिकर ना करो एकदम से नी। हे बहिनी, अबे हम तुम्हें छोड़ के चली जाबे अपने नैहरवा ना, तो अम्मा बहुत गुस्सइहैं, बहुत गुस्सइहैं। आए भाभी, तू टेंशन ना लियो, अम्मा का गुस्सइहैं, जैसे घरे बनावत खात रहन वैसे हियो बनाए खाई लेबे। हैं? भला हमर जैसे हम दूसरे घर से आयन बाटे, वैसे तो हर सबका इच्छा तो करत है कि हम अपने नैहरे जाई। लेकिन बहिनी, अब छोटकी ना मानी तब ये कही कि झूठे कहत ही बड़की जीजी। अच्छा, तुम्हें यकीन ना हुए तो हम छोटकी भौजी का बुलाए के तुम्हें पुछाए दीत है। का हो बहिनी, का हो? एक बात बताओ भौजी, तुम्हें नैहरवा ना जाए के बाटे रखिया बान्हे? हे बहिनी, जाए तो रहा, लेकिन तुम्हें अकेले कैसे छोड़ के चली जाई? अम्मा अब्बे दुनिया भर गुस्सइहैं, लड़िहैं, ये कहिहैं हमार बिटिया आई तो इन्हें सबका नाई नीक लाग, घर छोड़ छोड़ चली गई, चार बात बोलिहैं अंते से नी। छोटकी भौजी, तू टेंशन ना लियो, हम ऑटो बुक करा दिहन बाटे, दोनों जन का ई गाँव खाली 10 मिनट के अरक फरक के है, तो जाओ दोनों जनी अपने अपने गाँव के सामने ऑटो रुकाई के और बैठ जाओ, मतलब उतर जाओ, और हम पैसा सब यहाँ से पे कर दिहन, पैसा बिल्कुल नहीं ना दिहो ऑटो वाले का। लेकिन हे बहिनी, हमरे नैहरवा चली जाबा, ई तो तू केतना काम अकेले करबो? अम्मो नाई कर पावत बाटी, नादा सानी और सब सर सामान लावे के यहाँ दुनिया के कचाहिन रही, और अम्मा डटिहैं बोलिहैं तो अनंते से नी। हे छोटकी हे। का हो बड़की जीजी, का हो? हम तो कहित बाटे राखी वाखी बन जाए, बहिनी का लइ दिया जाए, दिया दिया जाए, ओकरे बाद ही मैया निश्चिंत होके चला जाए अपने नैहरे। ना यहलन भागो, वहलन भागो, अक्कम न रहा जाई। हम यहाँ बना खा लेबे भाई, बना खाए टेंशन बिल्कुल नहीं ना है। अच्छा हे छोटका हे, अब चलो, बहिनी कहत बाटी तो चलो घूमी आ जाए, एक घंटा रहो भैया, बजुरते चली आयो। और कपड़ा लत्ता ना ले चलो, नहीं रोक लेहैं। हे जीजी हे, कहाँ हम कहते हैं कपड़ा लत्ता ले चला जाए, चलो बस 1 घंटा में लौट के भाग आवा जाए। अरे भौजी, ये जब तोरे सब ना रहबो ना, तो अम्मा हमरे साथ बहुत काम करावत बाटी, रिसियातो नाई, तोरे सबके समनवा खाली रिसिया जाती ही बात। ठीक है बहिनी, अब बूढ़ा हमें सबका तो हरदम हरदम कछुआए रहत बाटी, इतना रिस लागत है ना कि काव कहा है। हमें ऐसे नहीं कहत बाटी खनवा बनावे खाती भौजी, कि जानत ही कि हम बर्तन उर्तन उठाए के बहाए दीत है कुकर उकर, यही से नहीं लागत बाटे कि हमें नहीं ले जात है।